एक बात कही, हमार सड़ुआइन हमरे बिना रह ना पावत। अगर हमरे किहाँ उतना दिन भर में 100 दाईं फोन करत है, जब से तू मोबाइल लेके निपोरा लाई ले बाटे, बात करे के तरसत है हम दुइनो जने, समझा कि नाहीं? का बोले भाई ते? का बोले? चढ़ी नहीं है, बिना पे चढ़ी है। का ए, कहे? ई सब ना होए, बता। अरे चप्पलवा जुतवा तो मार देबा हमका। अरे साढ़ू, सुन लिया भाई। अब सब समझत है तू, तहा दू जने खड़ जा, जुतवा ही मार। कबो अभी आज तक छोई ना ने, भले हमार सड़ुआइन लागत है। पता नहीं मोटात चली जात है, घउने कम है साइकिलिया में। हाँ, हाँ, हमारे तो मोटात ही तो का। चलावे के सहूरे नहीं है, यहीं पर कहित गाड़ी ले ला। काजू चैनी है बेचारी की, बैठ चली। चैनिया ही पहुँचत पहुँचत उतरी के का बताई। तोका कहत रहे ना कि बाबूगंज में चाह गुप्ता के हियाँ मिठाई ले ला, लेकिन सुने नहीं तू ना। वह निहा दिया कि आमदनी अठन्नी खर्चा रुपया। बतावत यहाँ कहाँ चलती है बहिनी औरे तो जाती है, हाँ? आय बहिनी औरे चलती तो हमरे दुई ठे गदेलवो तो वहाँ हुआ। अरे तोरे ओनहु आवत है, कबो जीजा माई जो ना कुछ लइके आवत है कि हमही लइके आई कलाकंद, 350 रुपया किलो है, बतावत यह। अच्छा कलाकंद ना ले, चला कुछ तो ले ले बाबा, दुकानिया हाँ, दिखाता है। ले ले, किराना दुकान ले ले, चला। हाँ, चला। बदतही करे यह। किराना दुकानी पे है, जोन मन कहे तोन ले। हाँ, तो बोलावा तब अरे लेबे। सोंठ आओ। सोंठ ना भाई, कहबे अदरक, सेठ, सेठ। होई क्या, होई क्या? ठीक है? ले। का दे सेठान, एक आध बट्टी साबुन दे दिया। बट्टी साबुन लेबे, बिस्कुट लेके है। मिठाई तो लेहा नहीं। पार्ले रखे हैं? हाँ, दुई पैकेट दे, ज्यादा जिन दे। ना ढेर हो जाए ना। बहिनी खिया बहिला जाए खोए तो 10 ठे लेनी है। कम खर्चा में रिश्तेदारी जोगावे के चाही। हुआँ मिठाई लइ गए बहुत बड़ी, हमार बड़के में गिनती ना होए, समझती है? अब आवा थे कुछ लइके उते नहीं, कहाँ बिस्कुट ले लेते, वही बहुत बड़ी बात है। दे, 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 जो हो चुर्री कुरकुरे, नाम हो जा कुछ लावा, हाँ। हमसे उसी में ही मतलब है। वैसे बहुत जबरदस्ती जात है, सारे रिश्तेदार ना है, सारे कुकुर ये हैं। लावा। ये आई कहाँ, यहाँ गर्मी में मारत यहाँ साइकिल से। कुकुर के ना लागत है तो तू बिलारी के ना लागत है। हर दिन दिन मोटात बाटू, चार रोटी खात बाटू। दिन दिन मोटात बाटू, चार रोटी खात बाटू। ई के का कहत है? अरे तोहका कहबे और के का कहबे हो मैं मालकिन। चला। ई की? पहुँच गई बहिनी औरे अपने। दीदी, दीदी। दीदी, दीदी। नहीं, अपना दीदी बुलावती का, ये तोका बुलावती का? अरे मनीषा तू? अरे हमार बहिन हो, आई जाऊ। मनीषा, अरे, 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 पगली, पगली, अरे, अरे, अबहीं जानती है, केहू देख ले, हमरे ससुरे में आए है ना, केहू है ना, कहीं बहिनिये पगलाई गए है ना, और बचपन में ऐसे, ऐसे खेलत रहे ना हम तू, कितना अच्छा लागत रहा ना, हमार बहिन हो। और जीजा भले है तू? आ देखत है बहिनी के पाई गया, दीदी, दीदी। ए ससुर गए। तेल ले। नाही जीजा, ऐसे बात ना है, ऐसा कुछ ना है। आवा चला बैठा, पानी उनी पी लेत जा। आवा चला। चला। रिसिया जिन, आवा। आवा मनीषा, जीजा आवा। बैठा, जीजा पे बैठ जा। अरे मनीषा। बैठा था ये ही का। बैठा, जाई पानी उनी लेते आई। अरे भाई। का भा? अरे या मोरी माई, कौनो ही गदेलवा आलपिन धई दे रहे हैं साड़ी के। गड़ित ना जीजा। अरे अब चोखार यह गड़े न का होए। अरे गड़ी हो टिसनेस को सुई लगवाई दी। चलो ठीक है, जाई पानी उनी लेते आई। हमका तोहका जैसे बैठा दे हैं जयमाल पर। बड़ा तू 10 दाईं बियाहवे करा हुआ जयमाल पर बैठे सोचा। गड़त नहीं? ला, मनीषा पनिया पी ले। ला, जीजा पनिया। तोरे और पानी पिए के नहीं रहन है? अरे, टेबलवा टूट गया ना, कुकुरी के टेबल मारे। वाली बात नहीं है। हाँ। आ जौन बिस्कुट वाला है, खोल के धई दू। अरे, उहे ना होए का, तोहरन किहाँ दुकानी मिलत है? हे लावा। दे दे मनीषा, ना हो पनिया पी ले। अबे पी ले। अपना। अरे, तू खाई ले। भुखानिया है का? बिना भिगोए खाए ना, दतवा सार एकदम कमजोर। मनीषा, हमरे बाबू आवत हैं। के आई आए हाँ हो सब? अरे, हमरे बहिनिया अरे बाबू। नमस्ते बाबू। हाँ, ना, तो खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा। प्रणाम बाबू। हाँ, खुशी रहा, ठीक है, भले, हाँ। हाँ, बढ़िया, बैठा। ला। ए, कुर्सी छोड़, छोड़, कुर्सी छोड़। और सब घरे ठीक ठाक है? बाबू, तोरे आशीर्वाद, सब कुशल मंगल है। हम सोचे चली घूम आई, ढेर दिन होई गया ना। हाँ, हाँ। इनहू बहिनिन, बहिनिन रोज रोज करत रही, हम कहे चला ठीक है। भले क्या चला आया, चाहे आवो कि चाहे हो रिश्तेदारी, अब जब उबे जाबे के जाने। अब चार दिन बाद जानता है गेहूं कटे लागे। हाँ, जीजा है, वही मड़हिया में बाटेन। जाती मिल के आओ। Hello, hello. जा, जा, मिल आवा, जा। जीजा खटिया फइये ना यहाँ, कहाँ गन? हमका लगता बहरवा गन का। अरे वाह, बाटेन, हम हियाँ है कहीं। भैया, ठीक है। बाबू हो। साढ़ू का? हियाँ आवत। ठीक है। ला फिर तू इनसे बतला हालचाल, हम जाई देखी इनका सबका खाना पीने की व्यवस्था देख लेई। ठीक है, ठीक। हाँ। जा। थोड़ा पूरी छानू जरूर। हाँ। ई क्या सिकौली उकौली ले आ हो? नहीं, थोड़ा धूप लागत है, ओकरे साथ साथ ना। हाँ। बियाहवा के बहुत याद आवत है। हाँ। सेवा सत्कार ज्यादा होत ना, एबे सज धज के। अच्छा। अबे मतलब बियाह के बाद भूला ना है। ना। अच्छा बाबू, ई बात बतावा हमका। हमका बहुत एक बात के शंका होता है हमका। का भा? शंका होती है? बहुत, बहुत जोर शंका है हमका। एक काम नहीं करते? वाह, बाल्टी ला लोटा धरा बा, पानी अहुई घूर चला जाते, आराम से अपन शंका दूर कर ले अहुई घूर। अरे, ऊ शंका नाही। तो? मेहरारू वाला शंका हमका। मेहरारू वाला शंका? आई देखत है ये लुपुर लुपुर करे निकल ही, पता नहीं कहाँ गई। अरे, तो बहिनियौरे आए, यहाँ लुपुर लुपुर करिहे, का करिहे, तोहका कौन इतना टेंशन बा यार? हैं? का भा, कोनो बात तोहरे समझ में आवत है का? चला ठीक है, हाँ। बैठा, हम आवत है घूम के। हाँ, नहीं जा, जौन हो अपन वो कर ले, ठीक है? ठीक है। जा। जीजू, मैं आ गई। अरे भैया, के हुआ है? काम कम कर ले दे हो तू तो। अरे मनीषा, तू? हाँ। कब आऊ? बस थोड़ी देर पहले। अरे बाप रे बाप। तोका हम हेरत रहे मड़हिया में, देखाने ना तू हियाँ। अरे तो फोन उन ना कर पाऊ जीजा, हम आवत ही। नाहीं, फोन तो जल्दी मिलबे ना करत, तू तो कह सकत रहा है। अरे तो हमका का पता कि तू आज आवत या ना, एकदम पूरा व्यवस्था कर जाए हुई कुल। हाँ, बड़ा तू व्यवस्था करवा देता कि। बतावत या, और मस्त रहो एकदम। हाँ, बढ़िया रहे। तबीयत पानी? एकदम ठीक है। साढ़ू कैसे हैं? भले हैं। ठीक है। और कसत आऊ? ढील करत आए। अरे हमार का मतलब कैसे आऊ हूँ? साइकिल से आए और के धसौबे? का जहाजी सौबे? बहुत मिर्चू का है लेकिन सढ़ुआ हमार अबे तक गाड़ी ना खरीदी, वही बियाह के भरोसे रह के बा कि देवा दे, बियाह में पाई जाई तब ठीक है। कहे तो ले ले, लेबे नहीं करता तो का करी? चलो ठीक है, कम से कम आई हमरे समय ना लगे, जौन तोरे जिन दीदी हैं, दूर जानती है वही क्या चेनुआ पेनुआ उन्हीं के पीछे परेशान रहवा जा सारा सारा दिन। लेकिन तू आवा करा, देखा, हमार तो आज चलते रहना, आज तो बचपने से। मजा करे साढ़ू सढ़ुआइन फंसाए। यही बरे तो ये चनचनाती रही, चला जीजा खिया, जीजा खिया। हम कही थे ना, साढ़ू के रिश्ता गाड़ू होत है। पछवारे आए के मजा करत हैं, रुका तो बताए तेरे छुतेहरी। कुकुर का तो के। ते खावे के ना पहुँचे का हम कहत ही? खा के पाए थे बेटा, तो ही इतना। दतुई ने होई के बाटू काम उठा दिया, से अच्छा रहू मेरे ससुरारी में तो ओका घुआए रहे। का होत है रे? कुछ, अरे साढ़ू जयराम, जयराम। अरे जयराम, तहाँ का भाड़ में का बे पछोरवा का करत है हो सढ़ुआइन बोलाई के तू? अरे जीजा सढ़ुआइन के रिश्ता आप दोनों जने निभावत है आराम से, का करी? साढ़ू के रिश्ता गाड़ू होत है, हमका ना सिखावा तू। अरे तई का हुआ, का हुआ? अरे चल, का तई तेरे छुतेहरे की तो पछवारे का कर दिया रे आई के हियाँ? जीजा से मिले आए और का करे आए? जीजा से मिले आओ क्या? हुआँ घर दुआरो नहीं बैठ के जीजा से मिल पावत है, यहाँ पछवारे कौन मिले तरीका अटे? हाँ, तो ना रहन पीछे। अरे यार। में करे देखे तो पिछवारे चली आए। अब ना रहे मड़हिया में, रहे मड़हिया में लेटर है यार, अब चला है। तो है यार, शंका छोट के रहे, तब से खेलावत ना, तब से बता, बता। कब कहन, कब कहन, बता हमका ते। अरे, जब से पैदा भया तब से हम इनका देखत भालत है, समझे? सब कुछ हमारे कीन कर आई गया। हाँ, नारा काटे आवे रहा तू, हम समझत है। अरे, नारा काटे ना यार, ए भाई, जितना हम कह जाए हो इनके, इतना तू न करे हो बे, और बतावा। तो हाँ, मतलब वो का बा करे, का कह डाले है तू, हैं? एक बात कही, ढेर भूत ना सवार हो तोरे यार। देखा साढ़ू भैया, हमरे इहाँ रिश्तेदारी आया, कम से कम इज्जत से रहा यार। तू का चार मनई जात जनमावत है। ई जरे कहे कलाकंद ले चला, कलाकंद ले चला। जीजा के मिठवावे के रहा, मुँह मीठा, जीजा मिठवा के रहा। मारब जवन तमारे दांत कढ़ुआ भाई, दिमाग ता ठहरू कर। लगे है। ए, ये सब जिन कर हमरे सामने बता दे। बोलता है। अरे तो है आदमी। ए, तो उसी वक्त ही बिल्कुल हम ना करबे, ते चुप मार के चल घर। हम ना जाबे। हम कहत ही, देखा, एहमर रिसिया जिन जा केव, रिसिया जिन, देखा, तनी नरम गरम इनके सहवा करा। अरे जीजा, ऐसे है क्या? यहाँ बतावा, उल्टा सीधा सोचत है, इनके दिमाग का नहीं क्या कुछ ना यार, भ्रष्ट हो गया है। यार, कुछ ना, कौनो गलत के कहा तो साढ़ू नाता गाड़ होत है यार, तू बतावत है भाई। अरे यार, हम कहत ही पछोरवा तोहका का जरूरत या यहाँ लिया के आवे का? हुआँ बैठाए के हमका तबे दे, जीजा कहाँ पछवारे निकले। एक बार हमका ना सिखावा तू, हम एका सब बहुत सीखे ही जानती है। एक बात कही, हमार सड़ुआइन हमरे बिना रह ना पावत, अगर हमरे किहाँ उतना दिन भर में 100 दाएं फोन करत रही, जब से तू मोबाइल लइका निपोरा लइ ले बाटे, बात करे के तरसत ही हम दुइनो जने, समझा कि नाहीं? बात रिश्तेदार रह गया ना, जब भाई मार के गिरा दी तोहका भाई, यहाँ बात तय करें। साथ में रहे, छोटवारन से हमका से पाले हैं, समझे? चार दिन से आए कि हाँ, तो तू नेता हो गया। पहले ते चल घरे बताई हम। चल हराम। हम कहा था एक मिनट ना रुका मनीषवा, ते बैठ। यार, ये ठीक है, साढ़ू का अरे तू साढ़ू, काहे के तू हट, ये तू हट, हट यार। कुछ बात तो समझ में आई, पर आई जावत है, जात है यार, रिश्तेदारी जैसे करता है तू यार। यार, हम एक मिनट ना रुकब, कहा थे तोरे दरवाजे पर परोजन ना उबे यार, तू मतलब कि हमका शंका तोरे ऊपर न रहा तोरे की। हम कहा तो बतिये का बा तू यार, जोन इतना बमक गा। बतिया ना, बहुत बात या, तोका का पता? का बात है? अरे बाबू, कुछ ना है, सड़ुआइन ना, तनिक हमसे मिले चली गई, इनका ना जानी कौन भूत सवार हुई के देख लिया। तो यार, मिलन जुले पर तो आदमी रिश्तेदारी आवत है। अरे बाबू, कौनो माने नहीं है कि पछोरवा लग गया, घूरे गड्ढा में बैठ के बतला, ई कौनो तरीका है? उहे शंकवा होत रहा हम। बाबू वो जानत है नहीं, हमका छोटवारन से करे यहाँ से पाले हैं, उन्हों जानत है, समझे? घूरे गड्ढा में पता नहीं कितना खेले कूदे, यहाँ तो राजू रच्ची बतलाए अब ले। चार दिन बियाह कर लेते, बहुत बेरावत है, और नहीं तो बतावत है, तू विश्वास न मनबे, हम ससुरारी जाते, हम दोनों जने एक के साथे सोते रहे, हम का करे? उहे तो गलतिये है भाई, उहे तो गलतिये है। आज के समय हम समझे नहीं, हम एक मिनट न रह बाबू, तोरे के जाबे यार बाबू, न रहबे, हम न रहबे। हम कहा थे भाई, हाँ, आज रहा रतिया भे। हम का खाबे, का रहबे हियाँ? खनवे न खबे, मैं नींद का आवे? अब पता का रही? देखत है दिन एक मिनट नहीं बा, पछवारे लग बा, पता लाग हम यहाँ रात में सोते ही लग मेहरारू अंते पड़ा। ना, हम ना रहबे यार। अरे यार, ढेर तो छुटाने भर हन यार, हमारे दू जने के हुई बरे आटे हाँ, ना, छुटाने। अरे का तू है? दीदी आया। ले, ले। का भा बतावा तू हो? का है इतना बमक गा? हम बमका नहीं है, इनका समझावा, ये मतलब पछवारे लइका मेहरारू बतलाता है, इबरे सड़ुआन साढ़ू बनावता है हमका। अरे तो बतलाए लेन तो का होई गया, जो ना छोट यही और जीजा है, जेठ बड़ा है, सड़ुआइन बतलाए लेन तो का होई गया भाई? अरे तो चला ठीक है, रहा, देखा भाई, ज्यादा हम कहे रहा है, हमरे की कितना दिन बाद सब यहाँ इनका आज मुर्गा सुर्गा बनाई थी, हाँ। जो ना चाहे, लेकिन ये सबे तो अपने अपने पे लागा। पूछ के गए हैं, कहा जीजा, कहा हम गए मड़हिया में। हमसे रिश्ता नहीं है इनके, हम सब जानत ही। रिश्ता है सड़ुआइनी से, कहा ई यार। ए भैया, देखा, पहले सड़ुआइन, फिर सड़ुआ तो आई गए पिछुआ यार। अरे यार, रहा, जाई सौरी ले आई यार। हाँ? बढ़िया सुरुआदार बने, खा पिया, भिनसारे जाया। सौरी कहा था, हम इनका मुर्गा बना दी खुदे। हाँ। अरे, तू हो बोल, एक सहूर सीख ले। इनका मुर्गा बना देवे, अरे भैया हो रहा। हाँ। आज जो ना मुर्गा सुर्गा लाओ, बनाओ, और खियाओ। उहे, उहे, उहे कहा था ही। तू हमका मुर्गा बनाए ना, तू हमका खुदे मुर्गा बनाई के हमार मुर्गी पाली है, हम ना रहबे यार। अरे यार, फिर उहे हम ना रहबे। कुछ बतिया कुछ समझा करा तनी के। अरे मनई कहो माना जात है। का कहा मानी? अरे बहुत रसियान बिलार भूसे मूतत किया है और का बा? इतना हुआ है। ना, ये मूत किया भाई। जाओ जिन मानी साथी। हम कहा थे बाबू देखा, अब इनके एक शंका क भूत सवार है बस और कुछ नहीं। हाँ, शंका क बीमारी केहू नहीं। अब बतावा, दोनों जने बतलात ही, हाले चाल पूछत ही, बतावा, वही इतने में इनकी आग लाग गई। बतावा। सामने हाल चाल लीन जात है, पछवारे नहीं। इतना हम देखेव ना है ना, समझा? जीजा सड़ुआइन सब बोलत ही, बतलात ही, लगे बैठ के इतना तोहरा नोच ना ले हैं। अब वैसे साली आधा घर वाली होबे करत है। होबे करत है। हमा कौन दूर आए बा? होती ना है। हाँ। अहाँ तू बनाए, हम ना रहबे यार। तू चला बताई, तू चला बताई, हम का अरे, के का हथवा पकड़े, के के हथवा पकड़े, पहले देखा था। मनइयो चिन्हा था। हे देखा, तनिक छुई लीन मेहरारू खा तो इतना बड़ा गुमान। हाँ। आ पछवारे लग बतकही करे हैं, ओका नाही। अरे, हम ना रहबे। हमार फर्ज बनत, हमार फर्ज बनत, तोहार नहीं बनत, बताओ, बता। सोझे मुँह कुत्ता चाटत है। हाँ। इतनी देर से बाबू कहा था, हमरे गवहिया कहा था, हम कहा था, इज्जत से ना सुनाता है। एक काम करा, तू हियाँ जा, लेकिन हमार बहिन न जाए, जौन उखाड़ खाए, उखाड़। हाँ, जा, जा। जा। बहुत आए जा। आप हमका अरे यार, सब क्लियर, क्लियर। ए, देखा, हाँ। मेहरारुआ जैसे यहाँ उथा में मिली है कि बियाह के अलावा ही वहाँ मेहरारू छोड़ के आई तो का, हैं? नहीं, देख तरह जहाँ जात है, तू ड्रामा मचावत है, बहिन औरे जाता, नैहरे जाता, तोहरी तरह के ड्रामा नहीं मचावत है। दीदी, लागत है, बरे लागत हम हो का सीसी पे। हाँ, तो रहू सतवे कमे भैया, इनका पिया देत गऊ। हमरे नहीं समझ में आवत। सतवा रहत का होत, कहे में नहीं आवत है। आवत है ना भैया। नहीं, इनका आदतियो बहुत खराब है। हमार बहिन कतो सुख से इनके मारा रहे ना पावत, ना नैहरे, ना बहिनी औरे, ना कतो जाए पाए, तो सको इनके छौपटा है, आसमान से दुखियो को ना दी। अब कहा तहाँ साढ़ू नाता गाड़ू हो, तो बतावा। अब ये गाड़ू लई जोड़त है साढ़ू नाता। अब हम एका सब नहीं समझी कब हो। हम कही चला छोटवार है ना, यहाँ आराम से सबसे खुशी से रहे। और का? बनवा खावा जाए, सबके साथ में मिला जुला ही। अब तो मान बताओ, पानी उनी पिए रहन कि नाहीं? पानी पिए के जैसे। पानी उनी देहे रहे हैं। देहे रहे। पानी उनी पिए रहे। पानी पिए का है, हमका लागत है पानी खात। अब तोहरा लगा बैठ के बतलात रहन बाबू, कब में चला गए नहीं हुआ। कहे ना आवत है, का जानी कहाँ फोन का आवत है। पहले हियाँ आते, हियाँ। मनीषा, एमू ना पहले हियाँ आवा तू। मनीषा, एमू। हियाँ आवा पहले, हियाँ पहले फैसला, हियाँ पहले बतावा। हाँ, हाँ, करा, हियाँ आवा। करा, करा पहले। फैसला ही बतावा। हाँ। का बोले भाई ते? का बोले? चढ़ी नहीं है, बिना पिए चढ़ी है। का ए, कहे? ई सब ना होए, बता अरे दे। चप्पलवा जुतवा तो मार देबा हमका। अरे, साढ़ू खून बे, अब सब समझत है तू, तहा तू जने घाट जा, जुतवा मार दे। तबो अभी आज तक छोई ना ने, भले हमारा सड़ुआइन लागत है। ना, ई सब जिन करा। ई सब हट जा। चाहिए ना, ई सब एक बात बताई। अरे सुन। तहा सब जने चाल चलन सब समझत है हो। अच्छा, ई सब नाटक बहुत देख ले। हाँ बाबू, इनका गर्मी जौन आटे ना, इनका गर्मी हियाँ काम वाम दे हुए ना, ये जूता उतारा हमारे सामने। ये सब लोग कहत रहे। पहले मनीषा, ए बिट्टी, सुना, सुना। हाँ। देखा, हमार तोहार प्यार बना रहे, जीजा सड़ुआइन के। अब वहीं तू जा, वहीं जान, गाँव में इकट्ठा कर लेता है, हाँ। ये समझत है ना कुछ। होए बड़ा बउआ। हाँ, होए घर बना रहे ना, जा। बहुत काम दे। हम तो सबे फोन में बतला लेबे, हम आउ खुद है तोहरे हियाँ, ठीक है? नहीं, नहीं, घरे ना डरे, तू एक काम करा, मेहरारू रखा तू हमार, दू दू मेहरारू रखा, हम जात है घरे। जा, हटा। हम समझ लेते हैं, जा। का समझबे? चला, चला। रिश्ता खत्म है। नहीं, हम ना रहबे। हम ना रहबे भाई तोरे की, हट जा। ना रहबे यार, तू हट जा। इतना चिल्ला। प्यार मोहब्बत बात करता तू सब जने, हम ना रहबे यार। अरे यार, हम कहा दे, सुना तू, तू दुई मेहरारू रखा यार, हम ना रहब, छोड़ दे दे। भाई, काहे इतना बतावा था, यानी सुना, बम का जिन लिया के हंसी खुशी जा, झगड़ा लड़ाई ना करा करा, जानता है, जहाँ जात है, वो चमराई मचावत है, जा मनीषा चली जावत है। इनकी कुकुरी की नहीं, 52 मेहरारू घेरे यहाँ। जानती है, तो घर बना रहे तो ना रहबे, ना रहबे। जा, प्रेम से जा, जा भाई, लेकिन हल्ला गुहार जिन करा बस, हमारे कहे मतलब भैया। चार मनई जात ना जनवावा भैया, चुप मार के जा, जा मनीषा, तू अपने घरे जानती है बेटी, तहा घर बना रहे तो जो ना बहन बहनो सब दिन का काम ना दे। जा, जा, सब नीक लागत है। रिश्तेदारी हम प्यार मोहब्बत जगावत हैं। प्यार मोहब्बत जगावत है, प्यार मोहब्बत बना यहाँ यार, तू जा, तुम मार, मूड जिन खराब करा बस, जा। जाए दे बाबू, जा बच्ची। दारू गांड बनी है, इनका ससुर के जितना बोली था। बतावल इतना हम ना साइकिलिया हुलिया दे बाबा, साढ़ू, साढ़ू गांड बना हुआ चाहता। हम ना जाबे यार, बताओ ता। तोका ना कहता ही। तोका ना कहता, तू जा, जा, जा। देखा था है, इतना बड़ा इनके तब ता दोबारा लौट के चला आए। जा, जा। मनीष तो हमरे करम फूट गया है, जिंदगी खराब होइ गई करे साथे बियाह करे। हमरे बहिनी के बहुत दुख है, ये जान लखा करी बर्दाश्त ना होत। हम कहत है, इनसे तुम्हारा कोनो मतलब है ना, नहीं। हाँ। आज इनके हम देख ले, हाँ। इनसे हमारा कोनो मतलब है ना, वही मनीषा से मतलब रहे बस। बस। हमार बहिनिया हमसे तो मतलब बा। अरे जा, जा, तब। हाँ। वही बहिनी से हमका मतलब है बस। बोल की बेइज्जती ना करे, चारों कदी मनई बटुक गया। सही बात। देखा था चारी ओरी मनई लखा था, हाँ। माँ बहिन चली के जान ले।